इहे मन कहत है कि बिटिया का विदा ना करी। बिटिया का बहुत मोह लागी, बहुत मोह लागी सलनिया के मम्मी, बहुत मोह लागी। हाँ, बिटिया के मोह तो लगबे करी, एक महतारी ही जान सकत ही बिटिया के सुख दुख दर्द हर एक चीज। चलो बच्ची, गाड़ी में बैठाई दी तुम्हें, चलो चलो, कौनो चिंता फिकर ना करे कौनो चीज का। आ समधी जी, तुमसे हाथ जोड़ के विनती बाटे कि रास्ता में यहाँ गाड़ी रोकवाई के हमरे बिटिया का यहाँ पानी वानी पियाई दियो, ठंडा वंडा पियाई दियो, काहे कि गला एकदम सूखा जात है बिटिया का, गर्मी घाम बहुत हुअत बाटे ई साइड। आई समधिन, तो बिल्कुल चिंता ना करो, तोहार बिटिया हमार बिटिया हुए समझ लियो। हम पतवा लेके ना जाइत बाटे, बिटिया लेके जाइत है बिटिया। अरे रास्ता में यहाँ गाड़ी रुकवाए के जलपान कराई देबै, समोसा मटर खवाई देब, ठंडा पियाई देब, गन्ना के रस वस पियाई देबै, और बढ़िया से सुहताते ले जाबै दुल्हन के यहाँ, ऐसन कौनो बात नहीं है। उहै कहा समधी जी, तनी बिटिया के ध्यान रखियो, काहे कि हमार बिटिया बड़ी नाजुक ही, कोमल फूल की तरह बाटी। दुलरी फुलरी हमार बाणी डूणी बिटिया रही, आज हमार घर सून करे चली जाती। सासू अम्मा, आप टेंशन बिल्कुल ना लियो, हर एक चीज के सुविधा हमरे है, कौनो चीज के कमी ना है कि हमरे घर में कौनो चीज के सुविधा ना हुए। भगवान के दुआ से और आप सबके आशीर्वाद से हमरे घर में हर एक चीज के सुविधा बाटे। बस खाली आप विदा करो, कौनो टेंशन ना लिए जरूरत बाटे कि हाँ टेंशन लियो। अरे सालिनी तो हमरे घरा पहले घूम फिर आई ही, सब चीज देखे बाटिन। ई तो है नाई कि हाँ नाई गई ही, लव मैरिज शादी किहन बाटे तो घूमे फिरे तो हइया ही, हर एक चीज हमार घर द्वार सब चीज तो देखे ही, हमरे मम्मी पापा से मिले ही, हमरे बहिनिन से मिले ही। अरे समधिन, आजकल के जमाना दूसर बाटे, पहले वाला जमाना जाए दियो कि बिटिया बेटवा होशियार नाई रहत रहे, अब सब होशियार बाटे। लव मैरिज किहिन, घूमे फिरे है साथे, 2-4 साल से बातचीत करत बाटे, तो कौन टेंशन बाटे? वो एक दूसरे का समझे है, ई नाई है कि हाँ नवा नबियल है तो उन्हें समझावे के है, वो उन्हें समझावे के है। अरे हमार सालिनी बिटिया ई थोड़ी है कि हाँ पराए घरे जाती, समझ लियो अपने घरे जाती, अपने घरे। बस खाली नाव बदला है कि वो ससुराल हुए, मायका हुए। ठीक है समधी जी, ठीक बाटे। हम आप सबका उपकार, आप सबका एहसान कब्बो ना भूलब। इतना बड़े घर में हमरे बिटिया के शादी हुआ था, हमें सबके तो फूस और छपरा है सब। हमार बिटिया इतना करमदार बाटी कि आपके इतने बड़े घर में हमारे बिटिया के शादी हुआ था। और समधी जी, आप जानते बाटे कि हम गरीब गुरबा मनई बाटेन, हमार का औकात रही कि आपके सामने हम कौन दहेज दीत, कौनो दहेज दे के हमार औकात तो रहा नहीं, लेकिन अब लव मैरिज के चलते हमरे बिटिया के शादी इतने बड़े घर में होन जात है। अरे समधिन जी, ऐसे कौनो बात नाई है। वो बिटिया हमें बहुत पसंद रही पहले से नहीं, यही से हम बिना दहेज के शादी करे लिहा जाइत है। सालिनी बिटिया के बहुत अंदर संस्कार कूट कूट के भरा बाटे, कौनो चीज के कमी नाई बाटे, बहुत गुणकारी ही, बहुत संस्कारी ही वो सालिनी बिटिया। अरे समधिन, तू परेशान न हो, हमें सब पता है। सालिनी बिटिया बहुत अच्छी लड़की ही, बहुत संस्कारी ही। आए गई हमरे घर में, आवत जात रही, तब हमरे शादी कर दिया। नहीं, नहीं, जो उनका अच्छा गुण ना हुअत तो हमरे शादी ना करी, लव मैरिज हुए चाहे अरेंज मैरिज हुए, तो हमरे अच्छी लड़की देख के तब शादी करा गया है। आवत जात रही, हमें सबका बिटिया पसंद रही, तब रिश्ता लगावा गया है। नहीं, हम अपने बेटवा के यहाँ डांटे फुटकारी तो का हमारे बेटवा ना मानत? मानत, जरूर मानत। जा हमार बिटिया, अच्छे से रहे, नीक से नहीं रहे हो, कौनो चीज के चिंता फिकर ना करे, पहुँच जाए तो फोन करे तब बतियावा जाए बच्ची, कौनो चीज के टेंशन ना लियो, खाना वाना समय पे खा लिया करियो, और दामाद जी तनी खाना वाना खवा दिया करे हमरे बिटिया का समय पे यहाँ, काहे कि हियाँ रही लाडली फुलारी तो हमें का याद करके रोई। और काम धंधा करियो बिटिया, सास ससुर के सेवा करियो, उनके कहा मानियो, ई नाई बाटे कि हाँ उन्हें उल्ट के जवाब दे दी, जौन कहिए तौन मानियो, और दमादो जी के आज्ञा के पालन कियो, जहाँ कहिए उठ्यो तहाँ उठ्यो, जहाँ कहिए बैठ्यो तहाँ ही बैठ्यो, जैसे कहिए बोले तही से बोले, दूसरे से ना बोले बच्ची। घर में कौनो शिकायत ना पाए, हमरे घरे शिकायत ना आवे, कौनो गलती करे तो माफी मांग लियो तुरंत, महतारी बाप बच्चन का माफ जरूर कर दियत बाटे। और सास ससुर का खाना बनायो, प्रेम से खवायो उन्हें, साफ सुथरा से खाना बनायो, और लड़कन का यहाँ प्यार से राख्यो। छोटवार लड़के है जे, जेठन के लड़के और नंदिन के लड़के आई हैं तो उन्हें प्यार दुलार करे, ई नाई कि भुनुन भुनुन करे रही बिटिया, जा जा बिटिया अपने घरे जा। हे अम्मा, हम तोहे कुछ बतावा चाहित बाटे, अम्मा बतावा चाहित है। हाँ बिटिया बोलो, का बोला चाहती बिटिया, बताओ। अरे अम्मा, शादी तो होइगा, लेकिन हम 6 महीना अपने ससुरे न जाबे, हम 6 महीने न जाबे अम्मा। अम्मा, हमें 6 महीना अपने घर में रह दे अम्मा, हम न जाबे 6 महीना तक के। ई का बात बाटी बिटिया, ससुरे तो जाए परी काहे? ई कौन बात कहत बाटी? घबराओ ना बच्ची, काहे? अरे बच्ची, तै घरे आए गई बाटी, तब ई का कहत बाटी रानी? ई कौन जवाब कहत बाटी कि हम 6 महीने ससुरे ना जाबे? ई का बात बाटे? ई कैसन बात बाटे? पहले कौनो बात रहा तो तुहे बतावे चाही ना। हाँ बिटिया, तोर माई सही कहत बाटी। का भा बच्चा, काहे नहीं ते ससुरे जाबे? का होई गवा? शादी से पहले तो ते एको दिन अपने अम्मो से नहीं बातचीत किहिस कि हाँ अम्मा, हम घरे ना जाबे, नहीं घरे हम शादी बियाह ना करबे। अरे बिटिया, तू चिंता ना करो बिटिया, हम जल्दी तुहे आने आइबे। बस 5 दिन के तो बात बाटे, फिर ले अइबे तो 6 महीना तुहे पठइबे ना करबे। अरे बेटवा, ई का सुनित बाटे? बहुरिया कहत बाटी कि हम जाबे ना करबे। का बात है बेटा, पहले काहे नहीं बतायो रहा? अरे सालिनी, तू तो हमसे लव मैरिज करी बाटी, तब ई कौन जवाब दियत बाटी कि हाँ हम ना जाबे? अरे तुम्हें 5-6 साल से हम जानित बाटे, हमरे घरे आए गए, घूमे फिरे हन साथे, अच्छा दोस्त रहन, फिर दोस्ती प्यार में बदल गई यार। ई कौन मेर कहा, कौन बात होई गवा कि हाँ तू अब घरे ना जाबो? अरे यार, अब ब्याह होइगा तो अब खाली हम घरे थोड़ी लौट के जाबे बिना दुल्हन के। मने हमरे गाँव में यहाँ का इज्जत रह जाई, कौनो इज्जत हमार रह जाई? दीपक, तार कौनो गलती नाई बाटे, बस खाली 6 महीना रुक जाओ दीपक, 6 महीना। अब मन तोहार गलती नाई बाटे कौनो, बस हम मजबूर बाटे, बस समझ लियो हमार प्रॉब्लम, समझो तू। मने बिटिया, काहे त ना जाबे बिटिया? त हम ऐसन कौन बात बाटे, हमहू बताओ कि 6 महीना ते घरे ना जाबे अपने। का बात बाटे बिटिया, बतइबे हमें त? आज तक काहे नहीं त हमें कौनो बात बताइस? हाँ बिटिया, ई कौन बात कहत बाटी? मने 6 महीना तक हियाँ रहबे, ऐसन कौन बात है हो? मने हुआँ बिना दुलहिन के बारात कौन मेर जाई? हुआँ सब इंतजार करत होइहैं कि दुलहिन आवत है, दुलहिन आवत है, खुशी का माहौल होई हुआँ। तो बिटिया, ई ते काहे ई जवाब दे दीस कि हम 6 महीना तक न जाबे? अरे यार सालिनी, ऐसन कौन बात है कि तू 6 महीना तक ससुरे न जाबो? हमरे सब जने 6 साल से जानित बाटे एक दूसरे के यहाँ। मने ऐसन कौन बात है कि तू हमें ना बताई, ना अम्मा पापा के अपने बताई, ना और केहू सखी सहेलर के बताई? का बात है यार, तू ऐसे ना करो यार, हमरो बहुत बेइज्जती होई, ई काम ना करो यार, साथे चलो हमरे। अब भाई हम ना बताए पाए, प्लीज कृपया करके हमसे कौनो बात ना पूछो, अभी हम बहुत टेंशन में बाटे, हमें परेशान ना करो ज्यादा, नहीं हमार हार्ट फेल हो जाई, हार्ट। आप लोग अबही बारात लेके वापस जा, 6 महीना बाद आया, 6 महीना बाद फिर हम चलबे ससुरे। अबही हमार ऐसन बड़ी मुसीबत बाटे कि हम बताए नाई सकित बाटे केहू कहिया। ससुर जी, हमका माफ कर दियो, ससुर जी, हमें माफ कर दियो। सब जन से हम माफी मांगित बाटे, ऐसन कसम, ऐसन बंधन में हम बन गए ने कि हम 6 महीना तक मुंह नाई खोल सकित बाटे। हमरे नैहरे, हमरे ससुरार के इज्जत के सवाल बाटे, इज्जत के सवाल, मान सम्मान के। हम ओके आदर सम्मान करित बाटे, यही से हम 6 महीना तक, 6 महीना तक हम ससुराल में न जाबे, न जाबे, न जाबे। अरे बच्चा, हम तोहार महतारी होई, काहे न जाबो तू? हमार करेजवा बैठा जात बाटे, हम का करी? हमहू का मुँह देखइबे कि बिटिया के बियाह कीन, बिटिया घर में ही बैठी बाटे, विदा नाई कीन बच्चा हमार। हमरो गौवा में यहाँ तो बहुत बेइज्जती होई, इलाका वो काव कही है, ये गाँव गढ़ी काव कही कि कैसन बिटिया रही जो बियाह हो गए तब्बो ससुरे नाई गए। जाओ बच्चा, जाओ, तू ससुरारी जाओ अपने, जाओ। नहीं गौवा में ये सबे अबे सुबियर होई तैसे पूछे लगी कि बिटिया काहे नाई पठायू, कौन चीज के हम जवाब देब, जब हमें कौनो चीज के कारण पता ही नाई बाटे। बस आप लोग हमें माफ कर दियो, आप लोग जाओ घरे। और पापा जी हमें माफ कर दियो, दीपक तू माफ कर दियो। बस 6 महीना के बात बाटे, 6 महीना। ऐसन मनई हमें कसम दे दीनी, ऐसन मनई हमें कसम दे दीनी कि वो कसम के हम उल्लंघन नाई कर सकित बाटे। ठीक बाटे, हम जाइत तो बाटे, लेकिन 6 महीना बाद हम लौट के अइबै। अच्छा मम्मी पापा, आप लोग का नमस्ते। और हम जाइत बाटे, हम सालिनी से फोने में बात करा करबै। कौनो दिक्कत होई, कौनो परेशानी होई तो हमें तुरंत बतायो। तब तबीयत खराब होई तो हम अपन इलाज पानी करैबै। अब शादी होइगा तो हमार जिम्मेदारी होइगा। अब ऐसन कौनो बात है, 6 महीना और हम इंतजार करब, 6 साल इंतजार किए तो का 6 महीना अपने सालिनी के लिए हम इंतजार नाई कर सकित बाटे? हम 6 महीना इंतजार कर लियबै। ठीक बाटे सासू अम्मा, पाए लागी, ससुर जी पाए लागी, अब हम जाइत बाटे। जाओ दामाद जी, जाओ, हमें माफ कर दिहो। ऐसन के जानी कौन कारण है कि बिटिया जाए से मना करत बाटी। माफ करो दामाद जी हमें, समधी जी आपो माफ कर दियो। का करी, हम मजबूर बाटेन, हमहू नाई जानी थे कौनो एकरे दिला के बतिया, तब हम आप लोग से का बताई दी, का ना बताई। मम्मी, भैया, पापा आइगे, दादी आइगे, जल्दी आओ, परछन करो, आइगे सब जने। आए परछन करी, दुलहिन देखाते नहीं, केका परछन करी, खाली दुल्हा के परछन कैली। आए, कहाँ गई दुलहिनिया, कहाँ गई? अरे अम्मा, का करा जाए, बहुत परेशान भवा गए। और सालिनी कुछ बतौते ना रही, समझे में ना आवत रहा, कहीं हम 6 महीना बाद जाब, 6 महीना बाद जाबे, तो समझे में ना आवत रहा अम्मा कुछ। का करा जाए, फिर देखा जाए आगे पीछे, 6 महीना बाद लेके आवा जाए दुल्हनिया कहिया। मने ई का हम सुनित बाटे, का सुनित बाटे? दुल्हन 6 महीना बाद केहू आवत है? अब उ सिस्टम चला था कि हाँ, गौने के रहे आवे ने और कौनो रहे आवे। शादी होते तैसे तुरंते दुल्हन आ जात बाटे, समझो कि नहीं? मने हमरे सबके यहाँ के कौनो रीति रिवाज बाटे? ऐसे अपने मन के होई कि हाँ, पतवा मना कर दी कि हम 6 महीना ना जाबे तो 6 महीना ले आइबे ना करे, हैं? उनके महतारी बाप का तो पता होबे करी ना कि बिटिया काहे ना 6 महीना जाई ससुरे। अरे दीपक के मम्मी, बहुत पूछन गए, बहुत पूछन, सालिनिया से बहुत पूछा गए, लेकिन समझे में ना आवत है, कुछ बतौते नहीं। ओकरे अम्मा पापा खाली बहुत पूछी, बहुत पूछी, हमहू पूछन और दीपक पूछी, बहुत बहुत कसम, बहुत हर एक चीज पूछा गए, लेकिन खाली रोत ही रोत ही, बस कहती 6 महीना तक हम ससुरे ना जाब, 6 महीना तक ससुरे ना जाब। तो का करा जाए, हमरे बारात लेके चले आन भाई, ऐसे कौनो मजबूरी होई तब तो ना आई बाटी हूँ। अरे हमरे बहुत कोशिश किहन, बहुत कोशिश किहन, बस कहा थी कि 6 महीना बाद आई, 6 महीना बाद आई, तो 6 महीना बादे लावा जाए, का दिक्कत बाटे? तौली कौनो मेर घर के स्थिति सुधर जाई। अब कौनो मेर तो करही परी ना। समझ में ना आवत है का बोले के चाही, का ना बोले के चाही। दिमाग खराब होई गवा हमरे खुदे। लेकिन अब बिटिया के मुंह देखेन तो लौट के आवे के परा बिना दुल्हन के बारात। अरे मम्मी, टेंशन ना लियो तू, हम बातचीत करबे मजे मजे। पूनम जैसे दिन कम हो जाई वैसे बतावा चली जइहैं। हम तो बातचीत कर ही लेबे ना, के जानी कौनो बाती में यहाँ फंसिन जाए उनके बात कि बताई दी, ऐसे कौनो पॉइंट मिल जाए तो। ई तो सबका पहलन कहत रहेन कि गरीब घर के बिटियन के यहाँ लाओ, शादी ब्याह ना करो, यार दोस्ती दूसर बात बाटे। गरीब घर के बिटिया कुछ जब अमीरी घर के देख लिया थी ना, तब फिर उनके नखड़वे आवे लागत है, नखड़वे 13 9 22 बुके लागत ही वही। जान बाटे हो, अमीरी घर के रोटी दिया गई ही, आई ही कई चक्कर घूम गई ही, तो नौटंकी तो देखाइबे करनी है भाई। ई सब कहा देन गरीब घर के बिटिया बिल्कुल शादी नहीं करे के बाटे, लेकिन तहार लड़का और तू बस खाली उन्हीं सालिनी पे यहाँ दच्छ रहे, दच्छ रहो, तब देखो धोखा दे दी। अब शादी होई गवा तो काफी 6 महीना बाद अइबे, 6 महीना बीती तब फिर देखो कौनो ना कौनो नवा बहाना निकाली, हमेशा एक्सक्यूज मांगी, हमेशा एक्सक्यूज। एक बात बताई दी, शालिनी अतना संस्कारी और गुणकारी बिटिया कहूँ हम पाइबे ना, उ हमार लक्ष्मी होए लक्ष्मी, पतुआ ना होए, समझिउ कि नाही? मन गरीबी अमीरी के कहाँ से सवाल आई ना? तुहू का तो पसंद रही, कहा शालिनिया बहुत अच्छी लड़की, शादी होइ जात हमरे बेटवा का तो बहुत नीक रहा, तबे तो हम बातचीत चलाएन ना। अरे अब ऐसन कैसे मजबूरी होइ गवा है, जौन मजबूरी ना बतावे लायक है, के जानी कि हमरे सबके खानदान की इज्जत के सवाल हुई, तबे उ बिटिया बहुत सबर और बहुत कष्ट झेल के तो 6 महीना काटी उ। और दिमाग केउ खराब ना किहो, बताइ दीत बाटे, 6 महीना बाद दुलहिन आई, तब जौन रीति रिवाज और रस्म होत बाटे, फिर करा जाई, समझिउ कि नाही? और चलो घर मा अपन अपन काम सब जनी करो, 13-9-22 केउ करो ना, ना यह लंग बैठ के दीदी तू बतवायो, ना वह लंग बैठ के बहिनी तू बतवायो, नहीं हमसे बुरा कोई होई ना, बताइ दीत बाटे। और गरीब अमीर के बात रहा, हम गरीबी अमीरी देख के ना कि हम बिटिया के संस्कार देख के शादी किहन बाटे, भले गरीब ही लेकिन संस्कारी तो ही। हाँ, मैं बताइ दीत है तुहू कहिया, गरीब ही भले, लेकिन उ बहुत अच्छी लड़की, बहुत संस्कारी, बहुत गुणकारी बाटी, समझिउ? ये मन गरीब अमीर वाला बात ना करा करो, हम बातचीत फोने में करबै, और हमें पता बाटे कि शालिनी सारा बात हमें सच सच बताइ देहे, ऐसन लड़की वही नाय बाटी, तब हम शादी किहन बाटे। अरे 5-6 साल उनके साथे रहेन, तब उनके हम सारा बातचीत और चाल ढंग देख लिहन, तब शादी किहन बाटे। देखत ही अम्मा, देखत बाटे का कहत बाटे, देखत बाटे, बिना पतुआ लेके आए बाटे एक तो घरे, और ऊपर से नीचे बोलेन बाटे, तब ऐंठा जात बाटे, सबके मिर्चा लागे मिर्चा। अरे हमरे बतिया तो सबका फार खात बाटे, हमें घर में बेकार बाटे ना, सबसे घर में सही बाटे। जात बाटे हम घरे, मना होए केहू करे कौनो काम, मना होए ना करे। पता नहीं कहाँ हमरे लड़का के जिंदगी में यहाँ आए के ई फंस गए छलनिया पलनिया। अरे बेटवा कुमारे, कौनो बात नाई है, टेंशन ना लियो। अरे पतोहिया गुस्साई गई, अब दुल्हनिया ना आई तो सबे गुस्साबे करी। तो बेटा तू बिल्कुल टेंशन ना लियो, 6 महीना बाद दुल्हन आई तो 6 महीना बाद ओकरे बाद पार्टी सार्टी करा जाई, न्योता फिर दिया जाई। कौन सा अपने घर में कौनो चीज के कमी बाटे, भगवान तो सब चीज दिहा बाटे ना। चलो बेटा, हमहू सब तोहरे साथे बाटेन। अरे पोता जी, तोहरे साथे बाटेन बेटवा, नाती हमार, तू टेंशन ना लिहो, पतवा तो 6 महीना बाद अइबे करी ना। अरे दादी, हे तो अम्मा के समझाई थे, लेकिन अम्मा मनते नाई बाटी। अरे कौनो ऐसे परेशानी मजबूरी होइ सकत बाटे, तबे तो ना आई बाटी सलनिया। नहीं सलनिया आवत ना का, शादी की हमसे प्यार करत ही, हमें पता बाटे कितना अच्छी लड़की बाटी। अच्छा चलो बेटा, चलो टेंशन न लियो, चलो मुँह हाथ धो, खाना खाओ। चलो बहिनी, खाना वाना लगाई दियो तो। हाँ बप्पा, चलो खाना वाना लगाई दीत बाटे। चलो, चलो दादी, तू चलो खाना खाओ, आज केउ खाना नहीं खावा रहा, बस खाली नात भात खाई ना, दुल्हनिया का इंतजार हुअत रहा। अम्मा कहिन कि दुल्हनिया आ जाए तब खावा जाए, ओकरे बाद ही मैं यहाँ। अरे बिटिया, 3 महीना बीत गवा, तू अभी तक के बताई नहीं, तू काहे नहीं ससुरे गई शादी के बादे? अब तो बताई दियो, गाँव गली में चाहे जहाँ जाओ, सखी सहेलर नाते बाते में जाओ, ते पूछत बाटे कि तहार बिटिया काहे नहीं गई, तो अब तो बताई दे बिटिया काहे नहीं ते ससुरे गई। हमें बहुत टेंशन हुआ था, हर एक महतारी, हर एक बाप का टेंशन हुआ बाटे। तोहरे पापा को यहाँ रात भर नींद ना आवत है, वैसे उपासे सोए जात बाटे, कहियो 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 खात बाटे, एक कवर दुई कवर नहीं नाई खात बाटे। बिटिया तो बता ते काहे नहीं ससुरारी गई? अरे अम्मा, 3 महीना बीत गवा तो 3 महीने के तो बात बाटे। ये कुल बारे में तनको बात ना करा करो, फिर ओकरे बाद में हम खुशी खुशी विदा होकर चली जाब अपने ससुरारी और सब जन का जीवन हो जाई खुशहाल। सुनो शालिनी के मम्मी, तू टेंशन और फिकर बिल्कुल ना करो। 3 महीना बीत गया, 3 महीना के बात और बाटे। बिटिया हमार जौन कहत ही तौन सही कहत बाटी। और अपने ससुरे चली जाई, जैसे 3 महीना सबके बोली ताना सुना गए, 3 महीना और सुना जाई। का दिक्कत बाटे? बोली ताना सुने का हमरे सबके शरीर घिस जाई कि हमरे सब जनी अनाज न खावा जाई कि खेती बाड़ी न कर पावा जाई? एक कानी से सुनो, एक कानी से उड़ाई दियो। अपने बिटिया के इज्जत के सवाल, अपने बिटिया के जीवन के सवाल बाटे। यही से नी बिटिया जौन हमार करत ही सही करत होई, अच्छे के लिए करत होई। हमरे वजह से हमरे अम्मा का कितना तकलीफ बाटे, लेकिन करी तो का करी, हमरे समझे में ना आवत बाटे कुछ। अच्छा, तू खाना निकालो, लागत है दामाद के फोन आइगा, बतवाए लाग बिटिया, बतवाए दियो। हेलो, हाँ शालिनी, हाल चाल ठीक बाटे? हाँ, हाल चाल तो ठीक बाटे, अपने बताओ, और हाल चाल ठीक है? अच्छा यार, ये बताओ, 3 महीना तो बीत गवा, ऐसन कौन बात बाटे कि 6 महीना का इंतजार करवावत बाटी और अबही तक के नहीं बताई, का बात है यार, बतइबो तो। अरे कहो तो हम चला आई, 3 महीना बीत गया, 3 महीना, अब चला आई, आन ले जाई तुम्हें, अपने घरे मिलजुल के रहा जाए यार, का बात है? अरे नाही नाही, आने वाने ना आए, बस 3 महीना बीत गया है, 3 महीना का और बात बाटे, टेंशन बिल्कुल ना लियो, बस 3 महीना बाद चला आयो। जब 3 महीना तुम्हें सबर रहा, 3 महीना रह सके, मम्मी पापा और समझाए दीन सबका, हमारा मम्मी पापा परेशान बाटे, लेकिन का करी, 3 महीना का मजबूरी और बाटे, 3 महीना की मजबूरी हमार समझो, बस हम 3 महीना बाद आए जाबे, तो टेंशन बिल्कुल ना लियो। लेकिन यार, ये कौन सा नियम चालू कर दियो तू यार? हमें पता ही नहीं रहा कि शादी के बाद ये में 6 महीना नहीं बोले, हम 6 महीना लेट शादी करी, ये अच्छा नहीं लागत है ना कि दुल्हन 6 महीना तक के मायके में रहा और दूल्हा 6 महीना तक अपने घरे रहा। कहाँ का नियम कानून हुआ यार? ये मेरा अच्छा नहीं लागत है। हमें, हम जानत बाटी तोहरे बिना बिना रह ना सकित है, बहुत मजबूरी में पड़ा है, तब 6 महीना काटित बाटे। नहीं देखत रही कि लव मैरिज करे रहा गए रहा, एक दिन तोहे ना देखत रहे तो तोहरे घरे चला आवत रहे, तोहे आने खरती। अच्छा ठीक बाटे, खाना वाना खायो कि नहीं? खाना वाना खा लियो हो तो ठीक बाटे, आराम आराम करो। और हमहू जाइत बाटे खाए, और अम्मा का थोड़े, अम्मा का हेल्प करे के बाटे, बहुत जरूरी काम बाटे, तो फिर शाम का फोन करबे, हैं? ठीक बाटे, रखो। अरे यार, बताओ तो पहले तब फोन रखी, तू काहे ना हमें सबको बतावत ही? 3 महीने तक तुमसे बात करत होइगा, लेकिन ऐसन कौनो लफ्ज ना होए जहिया हम ना पूछन होए, तो तू बतौते ना बाटी, एकदम से परेशान करके रखे बाटी, ना कि बताई दी। लाओ सालिनी मम्मी, खाना दियो, टेंशन ना लियो तू। लाओ, दाल चाउर है, लाओ खाइ ले जाई थोड़े थोड़े, फिर चलो तनी खेते काम कर आवा जाए कुछ थोड़े बहुत। हाँ मम्मी, लाओ हमहू खाइ ली खाना वाना, और टेंशन ना लियो, बस 3 महीना का और बात बाटे, फिर हम सारी सच्चाई बताई देब तुम्हें सबका। अम्मा, खाना का बनाए डारी, का बनाई खाना में यहाँ? अरे बहनी, जौन खाए क होई तौन बनाए डारो, हम का बताई का बनाए डारो। या तोर भैया आइ गए, इनसे पूछ ले, जौन खाए क होई तौन बनाए डारो, आइ तो गए। भैया, खाना में का बनाए डारी, का खाबो? देखा तो भैया, शादी कियो तबो भाभी नाहीं आइन, हमें खाना बनाए के पड़त बाटे। भाभी होती तो हमें खाना ना बनाए के पड़त, हम तो अपने ससुरे रह जाबे तो जरे बरे के परी, तो जौलिक भाभी रहती तौलिक तो हमें कौनो सुख मिल जात। लेकिन अब का करी, भाई शादी किहिन तो भौजी लइबे नाहीं किहिन, मजबूरी है भइयो के। पता नहीं कौन मेर भाभी बाटी जौन इनसे कौन मजबूरी आइगा जौन शादी किहिन और ससुरारी नाहीं आई। का बेटवा, रोजे बतवात बाटे, तब तो बताइन होइहैं कि हाँ, का परेशानी है, का मजबूरी बाटे कि 6 महीना खातिर वे अपने मायके रुक गई हैं। कुछ तो बताइन होइहैं, काहे नहीं पूछते हो? रोजे तो बातचीत करते हो। अरे अम्मा, हम बातचीत तो रोजे करित बाटे, लेकिन हमहू पूछत पूछत होइ गएन परेशान, लेकिन कुछ बतौते नाहीं, हमरे समझ में ना आवत बाटे, हम का करी, का ना करी, हम खुदे परेशान बाटेन। अरे फोन करे रहेन अम्मा, तो कहिन 4 महीना बीत गा, 2 महीना बात और बाटे, फिर हम अपने खुदे चली अइबै। तोरे सब जने परेशान ना हो, इतना इंतजार कियो तो का 2 महीना और इंतजार नहीं कर सकत बाटे? तो हम कहेन काहे ना इंतजार कर सकल जाते, जैसे कुल बीत गए तैसे 2 महीना और बीत जाई। तो अम्मा और बहिनी टेंशन ना लियो, बस 2 महीना के बात और बाटे, और जो 2 महीना बाद ना आई सालिनी तो फिर अपन अपन रास्ता देख लिया जाई। अतरा इंतजार हमहू ना कर पइबे कि शादी के बाद हमार महतारी हमार बहिन खाना पानी बनावे, घर के देख रेख करे और दुल्हन अपने मायके में यहाँ मजा उड़ावे। हमरे तो भैया समझ में ना आवत है, ऐसन कौन पत्नी हुई जौन अपने दिल के बात अपने पति से ना बतावे, आय? ई तो सरासर गलती है, दुल्हन सरासर गलती करत बाटी, लेकिन 6 महीना उहो बीत जाए दे, देख लिया जाए कि कौन ऐसन बात है जौन वे बताइन नहीं। ला बहिनी, बिस्तर उस्तर हाली हाली धई दी, खटिया अंदर धई दी, अब घाम होए लाग, नहीं तो पूरा टूट जाई, खटिया घाम लागी तो चरक मरक जाई, फाट जाई पाटी वाटी। बहिनी, आजकल सस्ता में बनतो ना है, इतना महंगाई बाटे, समझ में ना आवत बाटे, एक तो बिटिया के टेंशन ऊपर से रहत है। का हो बहिनी, का हाल चाल बाटे? और हाल चाल ठीक है? बिटिया तहार गई ससुररिया बहिन, आई बहिनी? अरे ठीक बाटे बहिनी, कल्लू मम्मी का करी, बिटिया हमार जाही वाली बा, 2-4 रोज और बचा, 6 महीना का वादा रहा बहिनी, 6 महीना नचाएगा, बिटिया के पठाई देब अपने घरे जाए। बिटिया नाई गई बियाहे में, तब से बहुत टेंशन बना है। लेकिन बहिनी ता चाहे जवन कहा, तहार बिटिया लव मैरिज की बाटे, ओकर चाल चलन सही ना होई, और नाई तू अमीर घर देख के शादी की बाटे, वो कुल ले ना जाओ चाहत होई, कहत होई कि दहेज पानी मिलबे नाई की, तब कौन फायदा उनके बिटिया के लाए। अब बहिनी जवन कहे क होए तवन तू कह लियो, दाँव तहार बाटे आए, आज तहार दाँव है, काल के दाईं हमरो दाँव तो आई कहूँ से नी। अब बिटिया के हमरे ऐसी परेशानी मजबूरी बाटे, पता नहीं काहे हमार बिटिया नाई गए तो जौन मजा लियत ही तौन ले लियो। आज तो हमार मजा लियत बाटे, कहियो तहार मजा भगवान लेहैं। एका न सोचो कि हाँ हमरे ऊपर का मुसीबत ना आई, तोहरे ऊपर कबो मुसीबत तो अइबे करी। अरे दादा, ऐसे बिटिया दई रोजी न करे, बियाह शादी कर लिए, पहले लव मैरिज करे, ओकरे बाद में जब महतारी बाप शादी कर दिए तो ससुरे न जाए। अरे जौन बिटिया इधर उधर मुँह मारे रहती उनके आदत थोड़ी छूट जाई। आज भगवान हमें सुने लायक किहा बाटे, तब तो जे होत है ते सुनात बाटे। हे भगवान, तू ही देखियो, देखे भतार काटो कैसे बोली मारत जात बाटी। अम्मा हमार के जानी कहाँ गई, बिलौजिया दे देती तो ले जाई दे आई तो 2 दिन में बुआ सी देती। नहीं, अब चारे रोजिया बचा है, 4 रोज बाद ससुरारी जाए के बाटे, तब का करी अम्मा? ओ अम्मा, कहाँ गई तय? हेलो, हाँ मम्मी जी नमस्ते, कैसी हैं आप? अरे बेटा, मैं तो ठीक हूँ, आप बताओ कैसी हो तुम? मम्मी जी, मैं भी ठीक हूँ, आप बताओ। बस मम्मी जी, 2-4 दिन तो और रह गया आने के लिए, बस मैं आ ही जाऊंगी। हाँ हाँ, दीपक को बोल देना, आ जाएंगे। अरे बेटा, मैं फोन की थी, तुमसे कुछ जरूरी बात करना था। जो हमारे यहाँ के पंडित हैं ना, उनसे मैं फोन पे बात की थी कि 6 महीना हो गया, बहू को घर पे ले आए, तो वो बोले हैं कि नहीं, ऐसा कोई मंगल दोष है, जो फिर 3 महीना और रुके बहू, फिर आना। मम्मी जी, लेकिन दीपक जी बहुत गुस्सा हो रहे थे, ऐसे कैसे हो सकता है ना कि मैं 6 महीने तक वेट की, फिर मैं 3 महीने और वेट करूं? नहीं नहीं, ऐसा नहीं हो सकता है। मैं आज तक आपके कहने पर मैं किसी को बताई भी नहीं कि हाँ 6 महीने तक ऐसे ही, मैं कितना दुख झेली, मेरे माँ बाप कितना कष्ट सहे। मम्मी जी नहीं, मुझसे और बस अब नहीं हो सकता है। क्या बेटा, तू अपने पति का जान लेने पे तुली हुई है? तुझे ताने से ज्यादा जरूरी पति की जान है कि ताने से बचना है, बता? ऐसे थोड़ी, हम तो तेरे को बहुत विश्वास करते थे कि हमारी बहू संस्कारी है, हर एक दुख मुसीबत पति के साथ कष्ट सहेगी, गरीब घर की लड़की है, तभी तो हम शादी कर लिए थे। मम्मी जी, मैं क्या बोलूं आपसे, मुझे तो कुछ समझ में नहीं आ रहा है। अरे बेटा, बस तू टेंशन ना लेना, 3 महीना और रह ले, 6 महीना रही, 3 महीने ये भी बीत जाएंगे, फिर क्या टेंशन लेना तेरे को। ठीक है मम्मी जी, ठीक है। सासू अम्मा कहत बाटी 3 महीना और रुक जाओ, हम अपने दीपक का कौन चीज के जवाब देबै? कौन मेर हमार इतना बदनामी होत है, हमार महतारी बाप एकदम से नी कष्ट झेलत हैं, कष्ट। अरे अम्मा, तू कहाँ रहे? हम कहत रहेन कि ले जात बुआ के यहाँ बिलौजिया दे आई, लेकिन अब बिलौजिया दिहे कौनो फायदा नाई है अम्मा। अम्मा, कौनो फायदा नाई रहेगा अब। का भा बिटिया, का भा? काहे इतना टेंशन में बोलत बाटी? का बात बाटे? अरे अम्मा, सासू अम्मा फोन करे रही, कहत रही कि 3 महीना और रुक जाओ, और दीपक हमार जान पइहें तो हमें तरह लड़िहें बोलिहें, बहुत गुस्सा होइ जइहें। अब थोड़े खुशी का माहौल आवा रहा तो सासू अम्मा पता नहीं काहे कहत बाटी 3 महीना और रुक जाओ। तो हम दीपक के लगे फोन करके बताई दी कि 3 महीना और रुके। लेकिन बिटिया, ई कैसे हो सकत बाटे? तोहार सासू अम्मा काहे रोक दीन? अबही तक तो तू नाहीं बताई कि हाँ, 6 महीना काहे वजह से रुकी रही, अब का बात बाटे ऐसे? अब हम जाइत बाटे नदी नाला में कूद के मर जाबे, लेकिन हम नदी नाला में कूद के मर जाबे, हम न जीवे, हम जिए कौनो फायदा नाहीं बाटे, जाइत। नाहीं बिटिया, तू ऐसन कौनो काम ना करे बिटिया, ऐसन कौनो काम ना करे। तू हमारी इकलौती बिटिया बाटी बिटिया, ऐसन कौनो काम ना करे। हमरे गाँव गढ़ी वाले का कहिहें कि 6 महीना तक बिटिया बैठी रही, ऐसे कौनो गलत काम किया ही तबे जीव जान दे दी थी। अरे बिटिया, कहाँ जाती बिटिया? रुक बिटिया, रुक ना जा। बिटिया रुक जा बिटिया, हमार बात मान ले, अपने महतारी के मुँह ताक बिटिया, बिटिया। ना अम्मा, हमें चली जाए दे, हम नदी नाला में डूब के मर जाई, तोका सबर हो जाए तो हमरे चलती बहुत दुख कष्ट सही छी अम्मा। अरे बिटिया, का भा? कहाँ जात बाटी? काहे रोत हो? दुलहिन, का भा? पंडित काका, पंडित काका, हम बहुत परेशानी में बाटे। ना पे तो हमार बियाहवा कराया रहा, पतरवा देखे रहा, कौनो कुंडलिया में हमरे दोष निकला रहा कि हमरे पति के ऊपर इतना बड़ा ग्रह है। हाँ बिटिया, बियाह तो हम तोहार कराए रहे, तोहरे पतरा कुंडली में कौनो दोष नाहीं रहा बिटिया, ये तुमसे के कहा है? लेकिन बिटिया, हम पतरा देखें तो कौनो ग्रह दोष नाहीं रहा, के कहत रहा तुमसे? पंडित जी, हमार सासू अम्मा कहत रही कि 6 महीना ना आई बाटे ससुरे, अबही 3 महीना और ना रहे आयो। पंडित जी कहिन बाटे, अबही ऐसे बड़ा और ग्रह दोष है तोहरे ऊपर, तोहरे पति के जीवन के खतरा बाटे। तब यही से नहीं हम जात रहे नदी नाला में मरे, हम अपने अम्मा पप्पा के इतना बेइज्जती ना सही पाई। ई समधिन जी इतना बड़ा धोखा हमरे बिटिया के साथे कीन, इतना बड़ा का बात है जो समधिन जी इतना बड़ा धोखा की हमरे बिटिया के साथे? अरे बच्चा, ई कुल तो हम नाहीं जानित बाटे, हम खाली शादी कराए तक के सीमित रहेन, ओकरे बाद हम नाहीं जानित है। और जा अपने समधिन से पूछो, और बिटिया के कुंडली में कौनो ग्रह दोष नाहीं रहा।